बताओ, 10 बजे क आई हुई हम धान काटे, केहू नाय सुनवार बाय कि एक लोटा पानी दे आई। बताओ ना, जोर घाम हुअत बाय, हम कैसे पूरा धान काटी? पूरा धान काट डारेन एतना, और केहू काकी देखाए नाय परा, नाय कहिस कि लाओ एक लोटा पानी दे आई इनका। मरत यहाँ हमसे कहिन ना, कहिन कि चलो धान काट, हम कथी बच्चे बाटे और कहिन तू आगे चला, अब हम आइत बा। कह दिन हम चली आएन, एतना पहटा गिराई दिहन और केहू सुनवारे नहीं ना। काकी, हमरे घर से केहू पानी लइके नहीं आवा ना, अबहीं तक देखत ही वो बगले तुहू काटत हौ ना, केहू एक लोटा पानी देवार नाय ना। एक जनी देवरानी आई है, उनका बहिनी जैसे तिनकी भय चाय नाश्ता बने, बस अपने कमरा में हल जइहैं, खाना खइहैं कमरा। आजकल के बिटियन का एक टहल करे के मना ही नाय कहत है, तो वह खेते बारी कौन टहल करिहैं, बताओ। अब हमार मजबूरी बा काकी, हमरे दू ठो गेदहरे है, अब हम न करी तो हमार गेदहरे खाए के ना पइहैं। तो हमका तो करे के बात है, हमें करे के बा ना। हाँ, नई नौसर है तो उनका ई फर्ज नाय बनत कि हाँ, जे पुरान रहे ओकर रगिए दे रहे। हाँ, पुरान मने के रगिए दे रहे, नई नौसर है, ई ना चाहिए कि हाँ, लाओ एक लोटा पनिये देवाई दी, पी लेहैं। अरे, वनहिन का देखी देखा नंदियो सीखी जात बा। नंदियो यह, वहू 4 महीना बाद बियाह बा काकी, वहू एक टहल नाय करत। और दूसरे घर में गुजारा हुए उनके, ना गुजारा हुए। जब बहिरे आई, वह घर में सिखावत है। हाँ, एक टहल ना करे जइहैं वनहू, जहाँ जइहैं ना, वनहू पार घाट न लागे। उजियार कइ दी। हाँ, उजियार कइ दइहैं। जेकरे घरे जइहैं। हमहू सोचित बा यही धान कट जाए और चली जाब नैहरे, 4 महीना के जाब, आउब ना मुड़ के, घूम के आउब ना, सबका नानी याद दिलवाए देबै। आए ना सकी, यही धान तनकी कट जाए ना, कट जाए, पीट के तो चली जाब। जेकर मन कहे बनाए खवाए, हमें का करे के बाय? कौनो हुआ हम ठेका थोड़ो ले हम केहू का कि हम बनाउ खवाउ केहू का, जेतना करो। हाँ।